क्यों रे भदरू, तेरा ही नाम है? क्या बवाल है ये, हाँ? शांति से रहते खाते नहीं बन रहा ससुर। हमरे क्षेत्र में शांति भंग तुम किए हो, आज तुमको ले चल के हम वह मार मारेंगे, देही की सारी गर्मी तुम्हारे निकाल के बहिरे रख देंगे। बदतमीज ससुर, तुमको गैंगस्टर गुंडा एक्ट सारा धारा लगाए के तुम्हारे घर पे बुलडोजर न चला दिया तो हमरा भी नाम इंस्पेक्टर झोंकू मल मल नहीं है। हे भगवान, कहाँ का जबरदस्ती हुए? यस है साहेब, जबरई न बतुआई, एक तरफा बात तो करबे न किया हियाँ। जैसा पूरे राज्य में बिजली नहीं आ रही है, हमारे गांव में अंधेरा रहता है रात का रात पूरे, कहूँ जबरी नहीं जलता है, मिट्टी तेल भी बंद हो गया है। ये पांड़े अंधेरे का फायदा उठा कर रात में 1 बजे हमरे घर में कूद पड़ा रहे, इनको रंगे हाथ हमने पकड़ा है। पकड़ा है तो मारूंगा, जौन ये करत रहे तौन केउ करते हुए देख लेगा तो इनको छोड़ेगा नहीं। ऊपर से हमरे घर पे बुलडोजर चलाई है, देखा तो जबरई जबरदस्ती सीधे सीधे। तू आखिर बताओ, न्याय कराया हो कि एक तरफा बतकही कराया हो? बिजली काहे नहीं दिया तुमने गांव में? अगर शांति चाहिए तो बिजली दो। बिजली नहीं देंगे, केउ घर में कूद पड़े तो तेकर पूजा कराई बैठ के हम? चला जाओ साहब, नहीं बात बगड़ जाई अब, अब बात बगड़ जाई या नहीं मारी डारा का बताई जाता है। पांड़े, आपदा में अवसर हमेशा ही ढूंढ लेते हो तुम लोग यार, गजब हो पांड़े तुम। मतलब बिजली नहीं है, अंधेरा है, तो उसमें भी तुम्हारा कुछ काम हो जाना चाहिए। तो पूरे स्टेट की जनता परेशान है अंधेरे से, एक तुम ही हो जौन पूरा आनंद ले रहे हो। तो गलत है ना, किसी घर में रात में कूदोगे और उसके बाद में थाने फोन मिलाओगे, क्या तरीका है ये? साहेब, ये उखुड़ी लइके गए रहे भदरू बेचै खरती, या नहीं सबेरे आवे के रहा। हमें का पता कि रतिया में 1 बजे आग फाट परी है साहेब, इनका गलती रही है ममान। कुछ समय सुकाल हुआ था, तौन देख के घरे आवे चाही कि जब मन कहा तब कूद पड़बो तू? यही गफलत में हम बाज गया हूँ साहेब। अरे पांड़े, मुँहा बंद कर लो ना, अब्बे मारी डारा बेका बता दी था, जिंदा तुम्हें छोड़ब ना, चाहे हमें फांसी डामर हो जाए, खजान लियो तू। अब तू हंसत हो पुलिस दरोगा होई के, हाँ? तोरे हंसी आवत है मामला पर यहाँ। चला जाओ, हमें कौनो न्याय नाहीं चाही, कौनो 7, 8 रोज, 10 रोज, जब तक हमार मन कही, तब तक मारब, एका बताए जाइत है। ऐसा कैसे मरबो तू? अब सुटकुनी जो छुआ जो पांड़े के, तब जान लियो कि तोहार दुर्गत कर डारब हम भदरू। ससुर नहीं का मरी है 7-8 रोज तक, ऐसा ठट्ठेबाजी है, मजाक चलत है, कानून व्यवस्था कौनो हइये नाहीं है, मरी है केहू कहीं आई है। तू घरा रखाओ, एक एक मर्जी से थोड़ा कुल हुआ था, पांड़े कुछ ना कुछ मन मुँह पाइन हुई तब तो आए हुई, बड़े आए है कानून बतावे। बताओ, गांव के रिश्तेदार का मार लाठिन ओढ़ाए जब रात भर, और ओकरे बाद चले है तू बतकही छांटे बिना मतलब का। भदरू इतना बताए देते अपने औकात भर रहो, जितना तुम्हें करे रहा, कह भयो। पांड़े के रही गलती, ऐसे हम कुछ बोले नहीं है। अब जब पांड़े के ऊपर सुटकुनी छुआ दियो, तो मैं कयू कटल हुई, जाने रहो। तब यस मनई का का करे आखिर, तू ही बताओ पहले काका, का कर डारे यस मनई के हियाँ, जकरे घर मेहरारू, लड़का, बच्चा कुल आछत रात में 1 बजे दूसरे घर में कूदा मिले, तब तक का करे? मारे न तब तक दुआ बंदगी पूजा पत्रिका करे, चाहे रिश्तेदार हो, चाहे नातेदार हो, हैं? बिना बोले नहीं रहाइस हुआ, तो केतना मन कहे कि चुप रहो, साहेब सुबह के सामने न बोले के पड़े, लेकिन बोले के पड़ जात है। मने को मन फैला, तू हमार मेहरारू हुआ कि यनका मेहरारू हुआ? जितना मारी हो तोरे सब हमें मिल के, अब बान्या वलगट्टे से तब तोरे जीव का संतोष नहीं है। ऐसा है, फैमिली ड्रामा बंद करो, सब लोग थाने चलो, सब लोग थाने पर चलो, आज हम इसका वारा न्यारा कर देता हूँ सबका। नहीं, नहीं साहब, सबका काहे के लेके जाबो? पहिले फरियाओ, भदरू के घर मा अगर ये कूदे, तो बिना कौनो मन मोह पाए कूदे, फोन फक्कड़ भय पहिले बुलाए गए तब ये आए, यका पहिले यहीं क्लियर करो। क्लियर कहे के बाद जौन एक्शन लिए के तौन लिहो, यस जबरदस्ती कौनो एक्शन ना हुए दिए। यका जान लो ना, ये हो जाए अब दंगा फसाद। हाँ पांड़े, बोलो, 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 तुम ही बोलो पांड़े, यहाँ पर तुम कैसे आए? अपनी मर्जी से कूदे कि फोन हुआ था कि कौनो सूचना मिली थी? इनके घर में काहे कूदे भाई? हाँ, ये क्या तरीका? किसी के घर में रात में 1 बजे कूदने का क्या मतलब हो गया? साहब, जैसे बिजुलिया नाई रही, अब हमें कुछ संकेत मिला कि बिजुलिया नाई है, फलाने गए हैं उखुड़ी लइके, अभी नहीं 7 बजे आई हैं, तो हम सत्यार रहन, हम कहन लाओ हाल चाल पूछ लिए, आपन मेल मुलाकात भी हो जाई थोड़ा, इतना दिन से यहाँ आयन नाई रहा, यही नाते चला आयन साहब। मने देखो कर सारे के रतिया में 1 बजे तक हाल चाल पूछे आ रही सारे, हैं? देखो यार, मने तोरे सब मिलकर हमरे साथे साफ साफ अत्याचार करत बाटे हो। ऐसा है बदरू, पहले अपनी औरत से पता करो, अपने औरत को बुलाओ, सबके सामने करो, उसके बाद ही इस पर कोनो फैसला हो पाएगा।